दखिनहा, हे दखिनहा। का भय छेदी काका? देखो, तोहरे नाते कुछु नाई कहित है। का भय छेदी काका? अरे वनही तोहरे पूत राम। का भवा? उहै आइ गए पिछवा, वनही से पूछो। काउ किहे है त बताई। मम्मी, हमार गलती तनिकौ नाई है। तब केकर, हमार है? अरे नाही छेदी काका, तू चुप रहो, तू बुजुर्ग आदमी हो, तोहार तनिकौ गलती नाई होई। हम जानित हई हरामखोरवा बहुतै हरामी है। देखो मम्मी, बगैर गलती जाने न्याय ना किहा करो। सुनो का भवा रहा, ढुरकुलिया के शादी रहा, तो ये हम्मै कहत है, "अबकी कल्लू तोहार नंबर है।" कल्हिया चप्पुआ के बाबा मर गए, हम इनसे कहा कि अबकी तोहार नंबर है। बताओ हमार कवन गलती है? और तू इनका बूढ़ कहत हियो, इनके शायरी सुन लियो। कौन कहता है कि बुढ़ापे में इश्क के सिलसिले नहीं होते? कहित है हम, लेकिन लफ्ज इनके हुए। अच्छा। कौन कहता है कि बुढ़ापे में इश्क के सिलसिले नहीं होते? और आम तब तक मीठा नहीं होता जब तक वो पिलपिले नहीं होते। हाँ, तो कवन गलत कहन भइया? सुन्यो, और कुछ सुना चाहत हियो? कौन कहता है कि बुड्ढे इश्क नहीं करते? बुड्ढे इश्क तो करते हैं, लेकिन लोग इन पर शक नहीं करते। तू हो बद्दाई बहा, पूरे गांव मा छेदी काका एतना सीधा साधा आदमी कोई है नाई। यनकै चरित्र हमसे पूछो, हम फेसबुक पर पूजा नाम से एक ठो आईडी बनाए हन। इहै कुल तू करते हो। यनके सबके चरित्र उजागर करे खरती बनायन है। जवन जवन मैसेज, जवन जवन फोटो और जवन जवन शायरी भेजत है ना कि सुनबो तो काने दई धुआं निकर जाई। अरे कलुओ, ई कुछो नाई दखिनहा, कौनो बात नाई है, अबहीं लड़िका है भाई, कौनो बात नाई है, कहि दिहिस तो कहि दिहिस, चलो हटाओ, कौनो बात नाई है। चल कलुआ, चली, चलबे समोसा खाए। आई गयो ना लाइन पे, मारेन तीर अनियारे मा, लेकिन लाग सही जगह पा। और यनकै तो चलो कौनो बात नाई है, यनकै तो कौनो बात नाई है। पापा जवन जवन मैसेज करत है कि तुहसे काव बताई। वै काव मैसेज करत है रे? रहै दियो, नाई बताइब। नाई, नाई बताओ, वै काव मैसेज करत है? नाही, हम नाई बताइब। अरे बता दे हमार भइया, बता दे हमार निक्का बेटउआ। नाही मम्मी, भूखे भजन न होय गोपाला। हम जान गयन, तोहका पैसा चाही ना, हम दीत है। हले पकड़ 50। वस मांगित ना तो पचासन गारी देती। काव कहत रहे, अब बताओ। आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। एक दिन मैसेज किहिन, लिखिन, "क्या कर रही हो?" बस हमसे गलती से टाइप होइ गए कि सोने जा रहा हूँ। बस वही दिन से उनके मैसेजवे नहीं आए। हरामखोरऊ नहीं के, लिखे होते सोने जा रही हूँ तो आगे कुछ न कुछ मैसेज जरूर करते। हिया लाओ 50 रुपया हमार तय। मम्मी हो, भगवान क लीन आँख और हमार लीन पैसा कबो वापस नाई हुअत है। मम्मी देखो, लागत है दलिया जरत है, गंधात है यहाँ तक। हरी मोरी मैया, जरी गए दलिया हमार। हाँ, हाँ। लेकिन हम तो खाना वाना बनाए भयन है, ई हम्मै उल्लू बनावत है। रुक जाओ दहिजरा क पुतऊ, अरे कहाँ चला गए रे हरामखोरवा? गए, गए, निकर गए उत्तर बगिया मा। दयू लड़के दिए तो सरियारी के दिए, चाहे 4 महीना बाद दिए। दखिनहा, एक बात बताओ, ई केकरे प गए है? बहुत अइबहा है भाई। छेदी काका, हमहू कबो कबो सोचित है कि हमरे सात पुश्त मा एतना अइबहा केउ रहा नाई, ई कहाँ से फाटि परा? हम्मै तो लागत है ई अस्पताले मा बदल गवा है। अरे, एक दिन भुरकहवा से एकर झगड़ा होइ गए। थरिया भर खाइ लीहैं, सबेरवै निकर दीहैं, तो इहै कुल करबै करिहैं। आगे का भवा हमसे सुनो। सुनाओ तो बनवारी भइया। भुरकाहे कलुआ का कहिन उठाए के पटकब छितराई जाबो, तो कलुआ कहिस हम तुहैं बिना उठाए न पटकब छितराई जाबो। अच्छा। भुरकाहे कहिन हम शेर हई, तो कलुआ कहिस हम सवा शेर हई। हाँ, तब का? तो कलुआ कहिस हम अच्छे बाप के बिगड़े औलाद हई, तो भुरकहवा कहिस हम बिना बाप के औलाद हई। ए त हरामखोरवा। अरे, उ गुस्सा मा जल्दबाजी मा बोल गवा। कलुआ आपन पैंट और शर्ट फाड़ दिहिस, कहिस हम बहुत बड़े अमीर बाप के औलाद हई। अच्छा। अब भुरकाहे आपन पैंट और शर्ट फार दिहिन, कहिन तुहसे कम हमहू नाई। वहीं बगले में परा रहा गोबर। कलुआ खाइ लिहिस का? अरे नाही, फैसला अबहीं कैसे, आगे सुनो। कलुआ वह गोबर में उंगरी डार दिहिस। छी, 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 छी। अब भुरकाहे वह गोबर में उंगरी डार दिहिन। चलो तब्बो चलाऊ है, खाली उंगरिये डारिस। ओकरे बाद कलुआ अंगुरी अपने मुँह में डार लिहिस। छी, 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 छी। अब भुरकाहे आपन अंगुरी अपने मुँह में डार लिहिन। तो बताओ दखिनहा, हमा दमदार किए। हम होतन बड़े जने तो जूता से मारित, और खाना ना दीत 8 दिन, लेकिन तू हम्मे बतायो नाई वह दिन। अब सुनो मुद्दे क बात, दिल गदगद होइ जाई, सीना चौड़ा होइ जाई। नाक कटाई दिहिस हरमेवा, कहत हो दिल गदगद होइ जाई, सीना चौड़ा होइ जाई। अरे सुनो तो, कलुआ गोबरा मा अंगुरी डारे रहा दूसर, और मुहा मा डारिस दूसर। और भुरकाहे? वनकई ना पूछो ये छेदी काका। छी, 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 जाओ भुरकाहे। तो समझ में आई गए बात? बहुत बढ़िया से ये बड़े जने। हम तो कही नाक कटाई दिहिस हरामखोरवा। ना समझ पाए हो तो फिर से बताई। जब गोबरा मा अंगुरी डारिन दूनो जने, ओकरे बाद मुहा में डारिन तो कलुआ अंगुरी डारे रहा दूसर, और मुहा मा डारिस दूसर। अब भुरकाहे के ना पूछो, जब वह जान पाए बेचारे तो चीरो तो खून नाई, दिने महिया तरई नजर आवे वनका, चक्कर आवे लाग बिना कमजोरी के। अरे तो पंगा कैसे लिहे रहे ये बड़े जने? कबो कबो हम तू जितना सोचित है ना, वहू से आगे निकर जात है कलुआ। वैसे ओकर नौवे खाली खराब है, लड़िका नीक है हो। वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ आप सब। वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलें। मिला जाई अगले वीडियो में, यूं ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।